अरे यार, वो कहाँ गड़िया? अरे यार, यह गड़िया बेचैया है। यार, हम सोचेन और कहूँ यार, हमरे ऊपर चढ़ा चलावता। अरे, चढ़ जाता, जा जाता, मर जाता, का हमार नुकसान? अरे, ऐसे कैसे और कहूँ हो, तोका मारबो करी। तो होत तो ना, तू मर जाता तो कुछ बचत। कैसे बचत? अरे राजू, खाना पीना तोरे बाप अरे, शादी ब्याह होत हमरे घरे में, का कहते हैं, बेड आलमारी सब सोफा ओफा आवत। लइ ले फिर, लइ ले बस सोफा ओफा कुछ ना। और केस गड़िया उड़िया एकदम झकास लागत है। देखे के लाख टके के सपन। कहा ये गड़िया झकास लागत है एकदम। हाँ, ये गड़ी बेचेंगे। कहाँ पाया भैया? तो चाचा वाली है। चाचा वाली आई? और का, देख ले। कहाँ पाया तू एका? पहले बतावा। चुराए के लावा तो। चुराए के? आज चला, आज अपने चाचा तोका ना मरवाएं तो बताया। चुप रहा, लइ ले, जौन 500 ले ले, बेचाए जा। का कहा था? 500 ले ला, बेचाए दे गड़िया। 500 में ना चले काम। तब कितने में चले? 15-20 हजार द्या तो हमन काम चले। चला फिर दूसरे गाँव दे, हमें जाए दे। हम अपने चाचा के बताए के तोका मरवाउबो करब। ये तो हमें अच्छा यार, फिर देखा कुछ कम कइ दे, तो चला फिर। हाँ? कुछ कम लइ ला। चला 500 के 1000 लइ ला। 1500 दे देना यार। यार, 1500 ना दे। चला इधर फिर हम जाए तो हटा। अरे अच्छा चला, 1000 तू रुपयुआ दे, चला तोका बेचाए दे। चला फिर, चला, चला बेचाई। ढकेलउबा कि ऐसे रुकबा? चला आज पैसा मिले। और बतावा का हाल है, चला कहाँ हम कहाँ? हाँ, ठीक ठाक। हाँ। यार, ई गड़िया बड़ी गरू है, का बताई यार। कौनो दुकान उकान? यह बा दुकनिया, या नहीं बेचवैया रहेन, बहुत बड़ा आदमी है। का हो? का भैया? बंद करा यार, नहीं तबे यार, समझा करा। साइकिल वाइकिल ढोवत है का बा? भैया, कहाँ से? बड़े सस्ते में, बड़े सस्ते में लइके आवा ही गाड़ी, खरीद ला, कहे रहे ना। बहुत सस्ती है। ये का लई है, चला यार, इनके खुद है साइकिल ना सही जुहात, ये सही गाड़ी खरीदे, चला। नहीं, नहीं, साइकिल। ए, सुनो, सुनो, रुका, रुका। कहाँ जाता है? अरे यार, तू का साइकिल ही, तो है देखत है, गद्दी सद्दी फाट गया, तो इनका ही जानता है, ऐसे गोबर ओबर बहावत है घरे, तो एक धोवत है, इनके घरे फॉर्च्यूनर, अपाची, बुलेट, यामाहा, सब गाड़ी। ससुरारी लग जाए रहा है। ससुरारी का यार, ई साइकिल धोवत तब इधर धोवत रहे हैं। गजब मन है, यह ता ससुरो धन्य होइगा, होई तुम्हें पाई। ए यार, हमका बियाह मिले ना रहे, हमका ये साइकिल मिली रही, धीरे धीरे पुरान हो गया, मेहररुआ पुरान हो साइकिल। अच्छा, सब बात छोड़ा, खरीदबा कि जाई? काहे ना खरीदबा? कै रुपया देबा? एकर? भाई, अब वैसे ज्यादा ज्यादा ना है, 5-6 हजार ले। चला हो, इनसे माल ना पटे, 6 हजार में का लेंगे? 5-6 हजार में ना है। सीधा भैया 50,000 के देत हो, दे नहीं जा। भाई, 50 कुछ कम करता, ले ले। सही से ले, लगाए ले, ले ले। अरे, तुहूँ कुछ बोलबा? अरे यार, ऐसे देखता गड़िया हम। 50,000 गाड़ी, बतावा, कई साल के पुरान गाड़ी होई गई, 50,000 तो ना। कई पुरान लागत है, इतनी नई नई गाड़ी, चमका सोना। 1000 और बढ़ जाते हैं। यार, 6000 में दे दिया तो का मिले? कुछ न मिले यार, 6000 में 1500 तो नहीं दिए। हाँ, तो कुछ ना। 20,000 देत हुआ तो। इतना ना कहा। देखा, हमारे लड़के बच्चे हैं, हम छोड़ दे कुछ। साइकिल से चलता है, देखा। चल, हम साइकिल बेच देबे, साइकिल का हजार दो रुपये मिल जाए, वैसे ही कमाई ले। जानता है, यही बेच दा, फायदे में रहबा। एक तो चोरी गाड़ी आए, ऊपर उहो आए, और फंसबो न करबा, बचू जाबा। ये तो साइकिल वाइकिल चलावत, इनके का पता चोरी गाड़ी आए। चुप रह। हाँ। अच्छा, चला फिर, चला फिर। अरे, कुछ लोग बताओ, कुछ का कहत रहे? कुछ ना कहत है, बेच दिया, अब चले कहा रिश्तेदारी। हाँ। मोन हो जाब रिश्तेदारी। पैसा भेजा, मोबाइल निकाला, पैसा भेजा हमरे मोबाइल में बस। कितने? रुका, रुका। भेज दिया। पे ना होए भैया, नगद दे यार इनका, कैसे पे करबा? चुप रहा, मार अभी खबरा, ई मोबाइल से ले लेता ही। बस। नगद ले ले, तू ही जा, तू बांट ले। ना, ऐसे, ऐसे ना होए भैया। हम तुम्हें दे देते हैं चल के। अगर ना देता? देव न बता, ले भैया नंबर नोट कर, 75220। हाँ। 909090। हाँ। बस, भेजा। एक मिनट, कैसे है टच कर गए हो? इनके यार मोबाइल ही चला सहूर ना, ना। ए, लड़को जाना था अब। चला, ऐसे कह दे, ले, अब भेजा। अच्छा, अच्छा। हाँ, आइगा, आइगा, बस। चला। हो गया, चला। ये साइकिल दे देते, हम घर जाते हैं। ज्यादा तो नहीं गया? नहीं, ज्यादा नहीं गया। साइकिल दे दे, अब आवत ही कल लेके अउबे तुम्हें दे जा। साइकिलिया? हाँ, एक गाड़ी तू अपन ले चाबी। अब तोरे पास गाड़ी वाड़ी होइ गया, बढ़िया गाड़ी चला, साइकिल काम है। एमे हमको कुछ ना करावे के पड़े? कुछ ना, एकदम चला। हमारे होई गए? धका धक, तुम्हें मिलबो कहीं चार पाँच मनई। अभी हमारे होई गए? तो आए होई गए। अब के मिले हमका? अरे चार पाँच मनई रिश्तेदार तुम्हें मिले हैं अब जल्दी। लड्डू वड्डू खवा जा। लड्डू खवा जा। ई गाड़ी अभी दे? हाँ। अरे कह दे अरे नहीं, गड़िया खरीदे हैं, कह दे नई नई गाड़ी खरीदे है, बढ़िया लड्डू वड्डू, लड्डू, छेना, रसगुल्ला सबका खवाया। अच्छा, साइकिल लेके चला जाए, कल ले चलते घरे, हाँ। ढकेल के। बिहान से हम कह के सिखाया। हाँ? ठीक है, ठीक है। और इहो जाने रहे का पूजा सूजा उजा करवा दे, नहीं का कथे ना जानता है। हाँ। नहीं लड़बा उड़बा बहुत। इनका माला वाला सब चढ़वा दे, चढ़वा दे, माला, लड्डू। और छेना ओना खवाओ कोई, हमें बुला ले, साइकिल ये पहुँचाई दे, हाँ। हाँ, पहुँचा दे, पहुँचा दे। चला, कम से कम भाई, ससुराल जाए, फिर मिल के गाड़ी। और छेनवा खवाया तो बुला ले, हमहू का खा ले सथवा मिल के। अरे, छेनवा तो पैसवा तू सब कुल लेके चला गया। अरे, तोहरे लगे गाड़ी ले आया और मैं छोटी बात हो के छेना रसगुल्ला खवाया। हाँ, चलते ही, चला हो। ठीक है, चला भैया, ना सिखाई दे है काम का। चला, चढ़ा, पीछे चढ़ा। एका कैसे ले चली हो? बिचवा चढ़ जावा, चला जे धक धक धक। तो चला, उनका ढेर ना कैसे चली हम एका? बहुत सही। अब देखा, वो करे, अब साइकिलिया बेच दे। हाँ, एक काम, हे रुका, एक काम ना करा जाए। का? साइकिलिया बेच दीन जाए। हाँ यार, ई तो ठिकवा दे, तो आप बढ़िया है। अब तू चलावा तो चली बेच, चला। लेकिन यार, कहाँ चला जाए बेचे? अरे चला, अब तो हम ठिकवाओ। हाँ? और का, माल मटेरियल सब तैयार करे ही, ठिकवाओ। चला, बैठा भी। ऐसन थोड़ा है, चला। अरे बैठा। अरे चलो बा तो बैठा। अरे लई चलते ही ना, बैठा। चला। चला। का करता है यार तू? बैठता तो ही यार। यार बैठा, अगर साइकिल के पैसा लेत हुआ तो सही चला, नहीं जा तू। ये कौन बात है, साइकिल समझ नहीं है? कैसे तहाय आबे हुआ गया से गाड़ी बेचा और गड़िया का पैसो ना दे हमें। तो भाई देखा, गाड़ी साइकिल बेचे तो इकट्ठे पैसा दे। हाँ। हाँ। चलो। मान ला इहो बेचा, इहो लइ ले। नहीं, सब इकट्ठे दे। चला। इकट्ठे देबा? हाँ। ठीक है, ठीक से बैठा। हाँ, चला। बैठा। बैठा तो चला, चला। हम आदि ना करे। रुक जा, रुक जा, आगे। एक बात भी गाड़ी वाड़ी मजा आ गया। अच्छा, बैठा, कुछ बतियावा जाए। बतियावा ना जा भैया। साइकिल और गाड़ी और दोनों बेच देहन, अब तू ओकर हिसाब करा। कथा कहे? आ जौन पैसवा बेचे, ओका देबा ना। केस पैसा? अरे, जौन बतिया करे रहे, का कहते, साइकिलिया का है और गड़िया का है। देखिए यार, तो लेकिन मोबाइल में रहे रहे यार। चल, अब फुटकर काहे का होता है? फुटकर उटकर ना भैया, गायब होइ जाबा। कहाँ गायब होइ जाब? हम आज तक केहू धोखा देख तो ही दिया। कुछ ज्यादा ही दिमाग के लगावत है, इनके चली चूना लगाई कस के। पैसा निकाला तबे जा दे। अरे यार, पैसा। कहाँ जहाँ भागत है, कहाँ भागत है यार, पहले धर दिया बा। लेकिन भागे ना। का करे भागब हम? रुका यार, हथवा छोड़ा, मोबाइल धरे के। चूतिया बनाता था, पैसवा कहाँ लेके जाब हम? हाँ, पैसवा जाबत देबे। कतौ ना, लेकिन हमार पहले पैसा दे दे, आज तबे जाया। तुम्हें पैसवा देबे, तू घबरा ना। का बा हो? ओके का भैया तू? का बा हो? यार, अब का होए के साइकिलियो ना दे ही। का? यार, सब चीज चूने चूने हमरे पीछे लाग गा है। का बताई? ए, का बताऊ बा? अरे भैया, के सिधरिया आइ गया? अरे भाई, ये न एमे मोबिल बा, न एमे गाड़ी कागज है, और दुकानी का का होत है, उहो कुछ नाहीं ने एमे। तो हमहू चूतिया बनाए दे। अरे हमार साइकिल ले गया, देबे नाहीं के। का बताई, हमहू चूतिया बड़ा खतरनाक चूतिया बनाई। का भा? ई गड़िया चोरी के रही। ई? और का? अच्छा। और ई हमरे चाचा के रहबो भाई। तोहरे सब चाचा के? और का? के मैं तू अपने चाचा के साथे घात करे? यार, हम तो दोनों आरी फंस गए ना, ता साइकिलियो बेच देन, कह रहा मन से 100, 200, 1500 जौन मिले बांट लीन जे, का बताई? अच्छा। हाँ। ये मतलब है, हाँ? हाँ। तो अब का हुए अच्छा, एका कितना में हमका बेचे रहे? 6000? हाँ। 6000 के ना? हाँ। तुहूँ रहे साथवा में? हाँ। तो एको पैसा नाहीं पाया? नाहीं। अच्छा, ऐसे करा, हाँ ना, गाड़ी ले चला। आओ चली। चला, का बताई हम। ले चला, कुदुरी हम बोले फंसे रही थी। चलो। आराम से ले चले। दिक्कत ना है ना कौनो।